रसमलाई, देखा, हम तुहसे काल लव मैरिज करे का तो तैयार ही, लेकिन कुछ बात तुहका हमार माने का परी, तब्बे करबे हम। बियाह करत हौ कि शर्त धरत हौ? नाहीं, हम डील नाय करत ही तोहरे साथे, तू तो खामखा बुरा मान जात हू, बात बतावत ही। जैसे हम पढ़ा लिखा बेशक ही, लेकिन हमार जौन है ना गाँव के बैकग्राउंड है, हमार अम्मा है ना थोड़ी उखड़ेहरी बोला थी। उखड़ेहरी मतलब का होत है? मतलब जैसे वह क्रोध आइ जात है, गुस्सात ही, रिसियाइ जात ही, तो फिर नेउतब नाय उ करती, सबका नेउती डारत ही, तनिको केहू बाकी नाय लगौती। नेउतब मतलब का नेउतत ही? निमंत्रण देत ही सबका खाए का, गाँव का आइस भर के बोलावे लागत ही रिस के मारा। आइस ना यार, नेउता ना दे लगती, मतलब तुरंत गारी गलौज पाए जात ही, पूत भतार नेउतई लागत ही, सबका भद्दरा उतार के धई देत ही। तोरे ये भद्दरा का पहिरा जात है? ई भद्दरा का होत है? भद्दरा कउनो कपड़ा ना होत है डार्लिंग, भद्दरा की पहिरा जाए। भद्दरा माने इज्जत उतार के धई देत ही सबके 2 सेकंड के अंदर। हम सब तो लड़िका ही, बप्पा के बप्पा का, बप्पा के बप्पा, यानी अपने बूढ़ा बुढ़ऊ का उतार के धई देत ही 2 सेकंड में। ओहो, अच्छी बात बताया। एका तो हमहू उनसे अम्मा, मम्मी जी से जल्दी से सीख लेबे। जब हमरे रिस लागे तो हमहू भद्दरा उतार के धई देब। तोहार तो तोहार, तोहरे महतारी बाप के, मम्मी जी पापो जी के, और उनहू के सास ससुर के उतार देबे। यार, एका ना समझावत रहन, तू तो कुछ समझिन ना पावत यार। जो हमरे यहाँ के बातचीत ना समझबू, संस्कृति सभ्यता ना सीखबू, तो कैसे काम चले? देखा झिनकू, हम जौन है ना 10 महीना से तोहरे साथे रह के अवधी बोले सीखेन, बात बोल चाल सीखेन। अबे कुछ गूढ़ शब्द हाँ जेके हम अर्थ ना लगाए पाई, नहीं हम खड़ी हिंदी के अलावा अंग्रेजी के अलावा बोली ना पावत रहन। 10 महीना से तोहरे साथे लिव इन रिलेशनशिप में रह के तरह सीख पाए ही। और जवन तोहार अम्मा चाल चलत होइहैं, साजिश रचत होइहैं, उनके साथे रह के या जौन भी काम मम्मी जी ढंग से करत होइहैं, ओका सब हम सीख लेबे। ई हम तुहका गारंटी देत ही। देखा मम्मी हमार जौन कुछ भी करत ही, ओहमा से तोका अच्छा गुण सीखे के है, खराबका ना सीखियो। काहे से अम्मा हमार उखड़ेहर हैं। फिर वहीं घूम टहर के पहुँच गया उखड़ेहर पा। इतनी देर से उखड़ेहर का डेफिनेशन बनावत, बतावत, बतावत तो हमका अतरा बोली डार्या, फिर उखड़ेहर पा पहुँच गया। हमरे तो कुछ समझे में ना आवत है। उखड़ेहर के मतलब यह है कि तनिको गलती बर्दाश्त ना कर पौती, तुरंते उखड़ जात ही। मानो मम्मी जी आमे के पेड़ ही कि आंधी आवत त उखड़ जात ही, तनी के तेज हवा चलत है। नाही यार, हम तोहका जौन है सही से समझाए ना पावत। उखड़ जाए के मतलब जैसे बप्पा कउनो तनिको गलती कई देत ही। अब बप्पा से उनके सांप और नेउर वाली जौन है दुश्मनी चलत है। तुरंते बप्पा के समझ ले मार धाड़ सारा करम कई देत ही। तुरंत गाली गलौज, मारब पीटब, घर से निकारब, बर्तन फोरब, मूड़ पीटब, देवारी पे मूड़ पटकब, सब करम कई डारत ही। अच्छा अच्छा, ये बात है, कउनो बात नाहीं, एका तो हम एक दिन मा सीख लेब। अम्मा जी जौने दिन पहिले दिन ड्रामा फैलइहैं, बस तुरंते हम एका सीख जाब। एके चिंता में काहे मरत हा? एके सबके चिंता न करा। हम तोहरे गाँव के जितनी भी ड्रामाबाज औरतें हुइहैं छछंदी, सबके ड्रामा सीख लेब। सबसे आगे न कई के ड्रामा देखाएन, तो तू का जनब्या कि हम रसमलाई से बियाह केहेन हैं। यार, ड्रामवे तो तुहे नाय सीखे के है, ई सब तुहे सीखे के नाय बतावत है, ई सब से तुहे दूर रहे के नाय बतावत है। ई सब जौन औरतें करत ही, वे अच्छे में उनके गिनती नाय होत है। मतलब मम्मी जी अच्छी औरत नाय ना? तोहरे गाँव में केहू अच्छी औरत नाय ना? लगभग हर औरत ड्रामा फैलावत तोहरे हियाँ, तो का मम्मी जी अच्छी औरत नाय ना? अरे यार, हम मम्मी जी का ना तोहरे कहत ही कि गलत औरत यहाँ, अम्मा हमार गलत नाय न मम्मी। हम तुहे बतावत ही गलत औरत के लक्षण ई होत है। तू का हमका हमार कहै के मतलब आ, जब कभौ उनके दिमाग उखड़त है, तब उखड़ेहरपन करत ही वह। हरदम यस नाय ना, बहुत प्यार से रखिहैं, बहुत अच्छे से रहिहैं तोहरे साथे। लेकिन जब कभौ तू गलती कइ देबू, तो वह अगर उखड़ेहर बोली बोलिहैं या कुछ उल्टा सीधा कइ दइहैं, एक आध झापड़ मार दइहैं, तो बर्दाश्त कइ लिहू। अरे यार, हम काहे बर्दाश्त कइ लेबे? तुहिन तो कहत हा कि अम्मा जस कहिहैं वैसन किहू, जस करिहैं वैसन किहू। तो हम अम्मा के कहवा करबे, और अम्मा जैसे करिहैं वैसे करबे। एक झापड़ मारिहैं तो हम दुई मार देबे, उनसे ज्यादा कइ के देखउबे। ए यार, ई ना समझावत ही का, तू समझत हू हम का समझाई थी? तुहें विश्वास दिलावत ही, चाहे हम समझ पावत होई चाहे ना। अम्मा जौन कहिहैं, एक दाँव कहिहैं, हम दुई दाँव कहब। अम्मा जौन करिहैं, अगर वह एक बार करिहैं तो हम दुई दाँव करब। अगर अम्मा एक दिन मूड़ पटकिहैं तो हम दुई दिन मूड़ पटकब। अम्मा एक टाइम जौन है खाना खाए में ड्रामा देखइहैं, हम दुई टाइम देखउबे। अम्मा एक दाँव बप्पक मारिहैं तो हम तोहका दुई बार मारब। हम उनसे डबल करब। तू विश्वास मानि ला, जवन वह काम करिहैं ओकर डबल करब। अब ई तोहरे अम्मा के ऊपर डिपेंड करत है कि वह नीक काम करत ही कि वह बेकार काम करत ही। अगर वह नीक करिहैं तो हम दुई गुना नीक करब, वह अगर बेकार करिहैं तो हम दुई गुना बेकार करब। अब तू हमें सिखावे के बजाय अपने अम्मा का सिखावा, ज्यादा फायदे में रहबे। चला भइया, हम लागत है तुहें अब समझाइन न पउबे। हम तो हार गएन, हम कुछ और बतावा चाही थी, तुहें सावधान करे चाही थी, लेकिन तू जौन यहाँ हमरो बाप यहाँ। पहिल पहिल मैं गउने आयो, पिया समझावै लागे, राजा समझावै लागे हो। धन मैया से रह्यु होशियार कि मैया बड़ी बदमाश बाटी हो। यह निहादी अहै तोहार। ये लोग ये हमका पागल समझत हैं, आपन महतारी तो ना समझाए पाए, अब चला है हम्मे समझावे। लव मैरिज करत हा कि शर्त धरत हा हमरे आगे? अरे करे को करा, ना करे को ना करा, लेकिन एतना का हम्मे सिखावत हा, हम सब सीखी पढ़ी यही।